दुबे महाराज के कै रुपये रही यार? 500। भैया, घर मा हया? हाँ भाभी। ए भैया, ए भैया, अच्छी देखता। का भाभी, का भा? पता ना कौन अधगड़िया सबेरे से हमें फोन करता अटे और बार बार परेशान करता फोन करके। का बात करत हो? का कहत है? कहत है तोहार आवाज बहुत अच्छा लागत है, तू हमसे बतिया। ले आओ सरऊ, बताई थी के हन। नंबरो बा एमे? हाँ, हाँ। तो ये नंबर बा? वही, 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 तुमका सरऊ के भाई लगा के हम बताई थी। जात घंटी जात। हाँ। हेलो? ससुर, तोहार मौसा बोलत ही। फोन पे का करे बार बार करता है? आज के बाद सरऊ तोहार महतारी बहिन तोहार अब दोबारा अगर फोन कर दिए बात जानता है? का ससुर फोन? चूतिया सार। बढ़िया किहे डांट हाँ? के। सारे दुनिया भर का। ले, एक काम करा, एका रुका, हम व्यवस्था कर देते हैं, आज से तू फोन नहीं करे, रुक जा। हम बताइए। एजेंसी में रखे है। लेकिन एक सेकंड। ला, एका हम सिम चेंज कर दिए। अब करें सर फोन, देखी थे कैसे करत है ना। अब ना आए ना फोन? अरे अब करें फोन, देखा कैसे करत है। ठीक बा। बताएं का सर हम। का लिखत रहे यार हम? आवा ना अधगड़वा, फोन करा तू। अब हम सिमवे बदल दिए है। अब फोनवे ना करे, सिमवे बदल उठा बटे ना।